अम्मा तनिक वही घर में रहे हैं। तो तनिक पीटे नहीं एको मुट्ठी। कहत ये कहाँ गऊ अबू? अब हम पीटे लगा, अपने चली गई। अच्छा, उ वाला के पीटे से? सब हम पीटे ही। ओने एको ना पीटी? पीटी उटी ना, वैसे न कहत रहे। हाँ। इन्हन का कुछ जनात ना, इन्हें देखत है सब दुनिया मनई लइके ऐसे भागत है दाना पानी। आ हमरे यहाँ का कहत हिन, का करती हैं अपन आराम से यहाँ दुआरे, वहाँ दुआरे, वहाँ दुआरे, ये कुकुरियन खाना पर दौड़त हैं, ये करत हैं। जौन है घरे को दाना पानी नहीं से पावत हैं, इसे दिने कुछ करें, कौनो मतलब नाहीं है। आए उलम टूटे खइहें। देखत ह सबेरे से भगवान झिमझिमात हैं, बरसत हैं। कहत एका जौन है हलोर पछोर के एका घरे में तो धइले, जौन खेते में परा है ओका उठाए लावत जा, कौनो मतलब नाहीं है। अब भाई गोहराई देखी का करती है, गई दोनों जनी, का करती है दोनों जनी? का भवा अम्मा? आए तोका सब कुछ जनात नाहीं ने। का भवा? भगवान बरसत हैं। आए का दाना पानी हलोर पछोर जाए कि नाहीं? आए भगवान के राज का, जे भगवान न बरसिए त का तू बरसबू का? ऐसे भीजे जाथिन। बड़े बड़े बाप के बिटिया तो भाई नहीं हाथ गऊ। अबे बरसत उरसत ना है, ठीक है, चलते ही वही पीटे, अबे जिनी सोवत यहाँ तनी उनका उठा उठा ली, फिर आई पीटे। पीटत यह सोवत यह सोवा। दुआरे देखत ही दुनिया मनई यारी बगल देख ले, केहू के दुआरे देखात ना ने दाना पानी। हमरे दुआरे हियाँ हुआँ, हियाँ हुआँ कुल ऐसे परा बा। चला ठीक है, जाते ही फिर पीटे। हाँ, चला ओका करा। तो ई बुढ़िया और कान निकाल लागत। ऐसा लागत है ना भगवान से लेके भाग रही हैं। ई ना जानती हैं कि उनका जब मन करे तब बरसी। किल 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 फालतू लगाए हैं। और एक जनी के टाइम ये ना मिला, सवेरे संवरत यहाँ पता नहीं का करत यहाँ। इनसे दौड़ जीव आई जाए। हम तब से हम कितना पीट डाले, अबे तक दिखाए नहीं परी। अरे अबू, अबू की नहीं, अबे तो कभी टाइम ही ना मिलता है पीटे उठे का। आवत है, तनी के करे लागत हो तो चिल्लाए लागत हो। कुछ ना करत के, ठीक है, जल्दी आओ पिटावा, नहीं भाई, आज मरबो अकेले तो सी होत ना है। का तू कह दू? बस बोला नहीं खाती है। पीटा धान और का? एक चीज अपने आप तनिक पीटिन नाही, चिल्लाए लागिन। तू तो मार पीट के भजाए दू जैसे लागत है। झगड़ा जिन कर ना समझू नाही। हाँ, काम करे ना तोहरे ये होत ना, तोहार निकुरे बहुत जल्दी फूलत है। हाँ, तू तो मार के भजाए दी ना, ऐसा लागत है। हाँ। तो चलो ठीक है। मुट्ठी पीटिन ना। अब हम जाती हूँ, तनी देर बाद अइबे, तब तक तू पीटत रहा, ठीक है? हाँ, हो जाता है, जा दिया है। ई बारे चिल्लात रहो, काट के देती। हम चिल्लात कहाँ ही? हम कहे पीटे, हम इतना पीटे, अब उतना तू पीट ला, ओकर बाद फिर हम आवत ही। ठीक है? जा तू ना, हमसे हाँ, लइहो वाला पीट दूँ, हैं? तनिक पीटी नाही, एक चूर नहीं पीटे, बस हमका हक कि हाँ, एक मुँह बड़ा बड़ा बा, और लगी है, चिल्लाए लगी है। एक चूर पीटे ना है, तुरंत कहाँ गऊ अबू? हमहिन तो उबारू भई सारा काम करे खातिर। का वहाँ बरबरात ये है? हाँ, अम्मा तनिक वही घर में रहे हैं। हाँ। तो तनिक पीटे नहीं एको मुट्ठी। कहत ये कहाँ गऊ अबू? अब हम पीटे लगा, अपने चली गई। अच्छा, उ वाला के पीटे से? सब हम पीटे ही। ओने एको ना पीटी? पीटी उटी ना, वैसे न कहत रहे। हाँ। अब बतावा, उ तो पहले आओ, को पहले आए रही? पहले ओनही आ रही, तनिक वो एक मुट्ठी हुए पीट के रखे यहाँ। अच्छा। आज हम देखा ही से छुई छुआवे। का निका करे हम ना जाने। तुहू तो वैसे, तुहू ना पिटाए पावत, ये पिटाई ली। अब हम पिटाई देबे, चलू, दुनी बैठू हाथ गोड़ धोई के। अकेले हम पीटी। हाँ, पीटत जा। दुनी पीटा, चाहे लड़ पीटा, चाहे झगड़ पीटा, हमसे मतलब नाहीं है। जानू? हमही तो हइये यही पीटे खातिर, तू सब तो आराम से बैठ बैठ खात जा।